आओ। आ रहे। आ रे, आ रे, बाप रे, आओ थे, हाँ? हम कहते छोट हमार देवर है, काहे इतना मारत बाटे? अरे देवर ना, डंडा मिल जाए ना, तब है हम इनका, हम मेरा पीछे पड़ा है तू, भाग जा। ए, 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 कहाँ, कहाँ, यहाँ? कहाँ इहनो ओलियान चला जाता है? कुछ ना, भौजी से मिले जात रहे। अरे दिमाग खराब है का तो है? नाही, वैसे हम कहे देखी भौजी का बनावत ना है। अरे का बनावत नहीं तो यार, तोहका खाए बिना बनावत नहीं हमका। नाही यार, मया लाग रही। अक्का भाई, हमरे मेहरारू के चप्पलवा, हैं? ओ। ओहो, ओहो, करता, जब देखा तब कुछ न कुछ उल्टा पुल्टा चीज लइके हमरे घरे चला जाबे। इहे भुलाइ गे रहे, बदले आ रहे चप्पलवा। हाँ, अभी भुलाइ गे रहे, अबे तक खाए के बहाना भुलाइ गया। का करता भाई, बाजार ना गया का? का करे बाजार जाबे? अरे हमके सब्जी उब्जी लावे। अरे फालतू बोला ना, सब्जी में आग लाग गया है ऐसन। आग लग गया है? का? अरे हमका पता नहीं लगा यार। अरे का तो का पता रहे, चूल्हा में घुसुरा रहबत पता रहे। और बढ़िया है एकदम? एकदम बढ़िया है, इतना मलाई न मारा, काम बताओ बस। हम कहत रहे, हाँ। चला जाता यार बाबूगंज। का करे? समोसा लेके दे। तबे हम काहे जाई तोका समोसा लावे? पैसा हम दे दे, जा ले, दू जने खाए हुए ना, ठंडा ले ले एक बोतल, गर्मी आई है जनते हैं। हैं? अरे तो फिर तो यार हम चले जावे यार। लाई के आया ना का, वहीं मार लिए ले ठंडा और समोसा। ना है यार, लाई के आओ। भौजी, अरे कुछ बनाए हो, लाओ खाई जाए। लो घर से निकलते ना आया। कैसो टकलू? तू हियाँ के? कहाँ गए सूरज? काहे का? अरे यार, उनसे काम रहन, किस तू हियाँ पहरा देता? चौकीदार है का हियाँ के? नाही तो। हमका लागत है जो ना तो संझा सवेरे ही जाते, हम नौकरी करे थे का इनके? नाही यार। अच्छा, वो वॉचमैन हो गया। कुछ ना है ना, उनका भेजे बाटे समोसा लावे के। अरे, समोसा लावे के? हाँ। वो पैसा खात होबे तू। हम पैसा दे नहीं, बता, बता। वो का खोएंगे हमका पैसा? तू पैसा दे है? तू का करेंगे है, बताओ? अरे, हम तो नहीं सोचे काम रहन तनी के पाइप सींचे के रहन, जो ना तो गेहूं उहे मांगे आ रहे। कहो, ई बतावा, हमरे बाबू तो जो ना 40 रुपये तो दही ना पावत है, और तू हिये समोसा खवावत है। अरे ना देत है, जब दे देब यार, जब तुम जाब दुकनिया तो देब, अभी अपने दुकनिया पे ना जाता है। हाँ, चाय पी ले, अब जानता बुढ़ाई गई तो ओकर चाय बनाई पियाए तो उनके लिहाज करे करो मर गया है। अरे यार देखा, उधार करे के मतलब जानता है दुकानदार का होता है? का होता है? आपन दुकान छुड़वाओ होत। अगर जैसे तू उधार कर दे, हाँ। दुकान ही ना होती है। चढ़ा दे, एका समझा दे कि आज बात अगर ये दुकान दिखाई दे तो ओकर धंधा बहाल। अब जैसे देखा, 40 उधार लिया, अब हमरे 50 हो तो हम जात रहे पिए। ना तुम का करे जात बताओ? सही कहा था, राजा। ये तो भले हमको बताया जाए, अगर आज के बाद अगर हम दुकान पे रहे अपने बाप, देखा गया तो वो केतली भाग मारत ठंडा फूट गया। अरे यार, टोटी उधार ना कर भाई, परेशान नहीं हो। हाँ, तो ठीक है, चला। भौजी अरे भले हैं? हाँ, सब भले हैं। ऐसे गुस्सान है यार। का गुस्सान है? तोका ये देख ले, जान ले, अब सारा मूड खराब हो गया हमारा। हाँ, तो जा, तोका का बुलाए बाटे का? बुलाए बाटे, करा ही पहरेदारी। भौजी। अरे सूरज, रुका। का भाई? अरे यार, तोरे घरे घरे कहाँ तू एक ही कूदत की आवत है? अरे यार, अगर है बाबूगंज, 100 रुपया पार है, 2 लीटर का ठंडा, ओकरे बाद बगाए दे 10 रुपया के नमकीन लीन बस, ज्यादा ना आए। हाँ, हाँ। आराम से बढ़िया तीन मिला रहे, चबाए, ठंडा पे ज्यादा। हाँ। गर्मी है ना ज्यादा यार। हाँ, जान तो वो टकलुआ पैसा दे रहा है। हाँ यार, तोका कैसे पता? हमहू लौटा है तोहरे खियास, गए जो नाटे हुए सींचे वाली पाइपिया मांगे है। हाँ, हाँ, हाँ। अरे देखे तो वैसे बैठा रहन तोहरे खिया। अबे भी बैठे रहन यार हुआ वो। और का, अबे वो है। अरे यार, ई तो साला मूड खराब कइ देहे है यार। मूड ना, जानता है केथा बिना आवत तोरे खिया, जौन नीक नीक बनत तोरे खिया खाए बिना आवत है। अब तोका 100 रुपया दे दीस, बढ़िया गए घूमे का रहा, हियाँ जौन आटे बढ़िया देखे, जौन आटे खात रहन है। अच्छा। और का? ई तो यार बहुत दिमाग की है यार, हमका कहीं जाए लावा समोसा ठंडा। हाँ। हाँ, अपना बैठ के हमरा मेहरारू के बनवा खाता है। हाँ, एका जौन आटे साले के देखा, जौन आटे दुआर छोड़ाई द्या। बहुत नीक ना है भाई। नहीं, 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 सही कहा था, बात अब है हमरे दिमाग में एकदम बैठ गए। हाँ। एका जान ले, अब है चलता है देखित हम। ठीक है। भौजी। का भा? का तू मेहनत करत हो इतना? आराम से बैठे के चाही। का करी, घास कोयर न करब तो भैंसिया का खाए? ओनही से करवावा करा जौन कल्लू महाराज है। वो इतना नीक होते तो कौन बातें रहत, का तोरिक ना बाटेन कि जौन कहब उहे कह देइहें। हम तो होत तो सब काम करी, बैठी रहत आराम से कुर्सी लगाए। का बियाह जल्दी होई गया हमसे, नाई तोरे साथे भक्कई लीत हो। वह तो हमहू ना समझ पाए, हमार पहले होई गया तो तोहे पता ही ना रहन कहाँ रहू। सही न कहत बाटे। और भले यहाँ? हाँ, हम ठीक है नहीं। समोसा मंगाए बाटे तोहरे बिना, लइके आए खाए। सही में? और का, 100 रुपये के हमके जा भौजी के ले आओ, खवाओ, हमहू खाब। एक बात बताई? हाँ। समोसवा में टाइम लगबे तो इतना में कोयरो बाल देबे? बाल देब, तू कहबू चाहे जौन कहा तौन कह दो। चलो ठीक बा, तनी कि हमार कोयरो बाल दे हा तो मशीनिया असल में चलत ना है हमसे। का है? समोसा लाया भाई। समोसवा, समोसवा चाही तो का है? हमरे घरे बैठ के तू बतलाता, हमरे मेहरारू हमका भेज दे 100 रुपये पकड़ाई के। तो छोटकऊ है का बड़कऊ है ना बतला यार, ऐसे बात करता तू। अरे छोटकऊ हुआ चाहे जौन हुआ यार, उनसे बतलाए के अधिकार हमका है बस। आ तोरे बतला सहूरे न का बतला बे? हम कहा तो इज्जत तरन बाबा, ये चला जा बता देते ना, जवन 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 मार मारब ना। तब भौजी ना बतला बोलते ना सही। तो का काम धाम नहीं रहा? अरे हम तो काम में तो करता ही। अरे काम करती है तो अंदर काम करा करा। इस तरह 52 ठी लफंगा ऐसे टहरत रहत में गाँव। काहे का घसिया ले जब अंदरो बाला, बालब तो बहरो है। हाँ, जैसे मुहना तेज से चलाता है ना, गप, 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 वही में लगा दे, ओकरे बाल उठे। मशीनी में बाले की जरूरत ही नहीं है। हाँ, हम बलवा देत का हो जाता, अकेले बालक से अपने घूमत है। चला भैया, अब आए हैं, चला, चला हाँ, बाला। बलवा देबे। उठा ना। तू ना हमें दुआर जाता का? हाँ, दुआरे जाए, समझे कि ना, तोहरी खान हिया हुआ, हम नहीं लुका छिपी करी। दुआरे न बैठा है, घर में ना मिला है तो बैठा। अरे यार, हम कहते का करे हमरे घरे आवत है। अरे तू दुआरवा तो आए यार। हाँ, दुआरवा ना आउबे आज के बाद, बताई देत है। तब तो कहे जान था, जा समोसा ला, तब तो कहे हाँ ठीक है। हाँ, समोसा खाए के आए, यही बतावा, ई चप्पलवा इनका का कर दे दे रहो? अब टूट गिरा के अंदर से भौजी आउबे तो ले लू। कबे? और आपको दिनार है काते? नहीं। तब? आ रहे। आ रहे, आ रहे, आ रहे, आओ, उठ, हाँ? अरे, उठ, उठ जल्दी, उठ। हम कहते छोट हमार देवर है, काहे इतना मारत बाटे? अरे देवर ना, डंडा मिल जाए ना, तब है हम इनका, हम जात है, जात है, जात है। उठिन जाया। चला जा। चप्पलवा अपन रख ले भौजी। ठीक बा। मोर संता है। जात तो वही, अगर हमरा दुआरे दिखाई गया ना, तो आप मोछ उतार के हाथे पे रख दे। अरे, अब भाई उचारा जानी। अपने दुआरे ना, जानता है, बस बोला ना। हाँ, निकल ले, इज्जत अतनन में बा, बस। जात तो ये का। हाँ, चली जाओ अंदर। जा तो ही अंदर, एक कोल बात बता देते हैं। हाँ, ऐसे ही पड़ा रहे। जब ओकरा मार के भैया जो उबाल ना दे। अरे, हम कहा तयो नहीं यहाँ बाल है भी ना, इतने मोटा शरीर यहाँ बाल तो ना है। ठीक बा, भैंस सब बेच डाउबे, कोनो रहा दे घरे में। हाँ, भैंस बेच डाउबे ना, तू ना रहबू घरे में। घर से तुम्हार के हमका भगाया ना, ठीक है बच्चे, अउबे हमरे दुआरे तोका बताओ। हम सारी मस्ती कर। का टुनटुन भाई, काहे मुँह ना नेनुए बनाया है? काम ना बनिस का? नहीं यार, वैसे ही। हमका यार कुछ सुने यार। का सुने है? सूरजो पता लग मारी तो का? ये कहा था हम तुमसे? काहे इतना हम देखे? हाँ यार, मारी सुबह तो गुस्सा लाग गया। कितना बारी मारी थी? कुछ ना, उनके दुआरे जाके बैठे रहे यार। बैठे ना रहो, हमका पता है, चक्कर तो आज चलता है ना। कौन चक्कर चलता है? अरे उनके मेहररुआ से का हो जाता, हमका पता ही नहीं लागे। मतलब यार, तो दोस्त हो, कैसे तू बदनाम कर रहे हमका? बदनाम का, उठत बैठत है, खात पियत है, रात की आवत है 10 बजे, तो का रहे? तो का करी? का करी और हम? दुआर ना आ जाए? हाँ, केहू दुआरो ना जाए चाहिए रात की 10-10 बजे तक का। रात की ना जाए, दिन में जाए, ठीक है ना? अरे हमका बतावा, जैसे हमका कुछ पता ही नहीं है, बतावा। तो का करी, तोरे खेत चली टाइम पास करी बैठ के? हाँ, तो नहीं दुआर टाइम पास है, चला जा खेत ओत देख लिया, ओका सब कर लिया। खेत ओत देख लेने में कोनो काम नहीं है। हाँ, बस नहीं थे, जब जाबे तो ठोसा ही जाबे। अब ना जा, अब ना, अब हमरे दुआरे आई, हम लखत है, अब उनका गोड़ हाथ तोड़ी। नहीं, चला जाया, जाया, पानी नहीं पिया है कि ना खाए तू? ज्यादा मजा लेता है मजा। मजा ना लेता ही, अब दोस्त हम तनी बता देते, ज्यादा ना जाए के केहू दुआरे। अरे यार, मूड ऐसन खराब है, तू और खराब करता है। खराब का करते हैं, हम जो बताओ तो सही बताओ। देखा, एक दिन दोस्त बनिए, दो दिन दोस्त बनिए, तीसरे दिन फिर दुश्मने आदमी हो जाते हैं, समझा? हाँ, लेकिन यार, दोस्ती में ना करे के रहन, हो तो रहन रखे बैठत रहन। हाँ, बैठा, लेकिन रोज तोरे के नहीं पहुँचे रहत रहन, तू तो रोज ओकरे पर्स के बाटे पहुँचे रहत है। तो तू तो हमरे के रोज आवत है, का तो का मारी का? ना, तो हम फालतू तोरे के ना आई थे, हम दूसरे तीसरे दिन आई थी, वो जौन अधिया ता खेत लीन, उस काम चलता है, नहीं तो मुँह न तोरे दुआरे आई। आवत है तो, दूसरे तीसरे आवत है तो, का दे तोका मार भगा दी? नहीं, ता तोरे खेतों में खदिया ना छीटा करब। नहीं छीट दे ओकरा, ठीक है। हाँ। हम लेकिन उनकी खन ना है ना, सूरज खन, ठीक है ना? हाँ, ठीक है, लेकिन न फालतू ना जाए, चाहे काम रहे तो जाए, अब बिना फालतू जाए भाई मारे खावे का। का करी यार, जनता है सब, दिमाग ऐसे होबे करत है। दिमाग ना हो मेरा, पीछे पड़ा तू। भाग जा। जा कहीं जा, ऐसे जा, ठूसा जाए। चला जाना, अब 1 घंटा और दे भाई तोरे। तो ऐसन दिमाग खराब है, और खराब करता हूँ। अब लौंडे। हाँ। पहले बता दो, कौनो काम धंधा है कि नहीं? अबहीं तो कौनो काम ना, बैठा है। अरे, सबेरवा से बैठा है। सबेरवा से के है काम? का का करे है? अरे, गोरू ओरू कोर डाले सब। बताओ दा कोर हम डाले, बताओ दा कोर डाले है। कहाँ करे है काका ई? तुहन के हेरत आई हम। का करे पछरवा के बैठा है तू? कुछ ना, ऐसे बैठा है। मतलब जगह चोरई दिखावत है तू? नाही, कौनो भाई काम ना, ना भाई, 4-5 बजे के बाद फिर काम करब। चलो ठीक है, आया संझक भरवा ले, भर ले, हाँ। झोंझरी। तब बताओ तो कौन? चला, कौन काम है बताओ, कई लेते हैं ना। अरे चली जा, काटी है, उठा लावा खेते से। जात ही। हाँ, जात ही। दवारी भरे काम नाही, एमू उमू छू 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 कह देता हर एक बस। जात ही बरबरा जिन, ठीक है ना? फिर जवाब कहिस, निकल जल्दी भाग।